जवन आदमी आपन बात दूसरे का ना समझाए सके, उ बहुत बड़ा बेवकूफ हुअत है। का कहियो बसंती, हम समझेन नाई। का भय? हिचकी आवत है यार, देखत नाई हिउ। अरे खुदा, कुछ तो फर्क डाला होता इन हिचकियों में। अब कैसे पता चले कि कवन वाली याद करत ही? भगवान पता नहीं कान कहाँ लाई के हम्मे बझाए दीन। एक से एक हुसियार लड़कन का बियाह आवत रहा हम्मे खातिर। हाँ, सहिए कही, उन्हन हुसियार रहे तब्बे बची गए, हम ही बाझी गयन। काउ कहो, काउ कहो, फिर से कहो। इहे कुल बतिया सुनी थे तो हमार खुनवा खौलत है, हमार जियरा घबरात है कि हम कहाँ आई के बाझी गयन। जब तू सुन नहीं पायू तो कैसे ओकर उत्तर दिया थियू? ना कुछ करना ना धरना, काम बूत करी थे हम, परेशानी तुहे रहत है। बताओ, दिन भर खाली सोई रहत हिउ और जब तक जागत हिउ तब तक खाली रील बनावत हिउ। मने अब ऐसे ज्यादा काव करी, घर दुआर संभारे हैं। मने औरतें हिन के जवन घर दुआर संभारे रहत हिन, लड़के बच्चन का संभारे रहत हिन, महतारी बाप का संभारे रहत हिन। घर का मेहरारू खाली आपन जबान संभारे रहे ना तो सब कुछ अपने आप संभरा रही। अगर यही मेर तोहार बर्ताव रही तो हम तो मर जाबे। बसंती, अगर तुहे कुछ होई गए ना तो हमहू मर जाबे। काहे, हम्मे तो परेशानी है, हमार बात नहीं मनते तब हम मर जाबे, तू काहे मर जाबो? काऊ मने तू हमसे इतना प्यार करत हो? प्यार वार के ऐसी तैसी बसंती, तोहरे चक्कर में इतना उधारी होई गए है ना कि हमार जियब दुश्वार होई जाई। हाय रे हमारे दीदी और जीजा, कहाँ लाके हमें फंसा दिए। वन्हन के तो हमरे सामने नाव ना लियो। तुहू जौने भिखारिन के बात करत हियो, ससुरन का याद कइ लियो तो दिन खराब होइ जाए। वही दिन गए रहन, सोचे रहन कि पूरा गर्मी वहीं रहबे। यक्कई दिन जैसे रहन, दूसरे दिन तोहरे दीदी कहा थी, "का बा भैया, जाबो नाई? 2-3 दिन तो होइ गए यहीं परे परे खात हो।" तो हम कहन, "2-3 दिन तो भय, तोहरे बहिन तो हमरे हियाँ 6 महीना से बैठ के खात ही।" तो तोहरे दीदी कहा थिन कि "अरे तो तोहरे हियाँ उनके बियाह भय है।" तब तू काव कहो? मने काव कहबे, तोहार हमरे हियाँ बियाह भय है, तो काव मने हम वहाँ अपहरण होई के गए रहन? हमरो तो वहीं बियाह भय है। नहीं, बियाहे के पहिले तो तू कहत रहो कि हम बम्बई रही थे, हमार बहुत बड़ा कारोबार है। तो बियाहे के पहिले सभे झूठ बोलत है। मने बियाह के पहिले एक दिन फोन लगायन हम, तब तू नाई उठायू। तो बादी महिया फिरू लगायन तब उठायू, तो कहन काहे नहीं फोनवा उठायू? तो तू कहियो कि हम मेहंदी लगाए रहन, यही के नाता नाई उठायन। हाँ तब और का, जब मेहंदी लगी हुई थी तो कैसे उठाऊं? मेहंदी नाई, हमार घंटा लगाए रह्यो। तोहरे दीदी से बात भय तो कहिन कि गोबर उठावत हइन भैया, बादी में लगायो तब बात हुई। तब बतावो, झूठ तू नाई बोलियो, हमहू बोलन, तुहू बोलियो, बराबर होई गए। बियाहे के पहिले जब हमसे मिले जात रहो तो कब्बो अपाची लई जात रहो, कब्बो पल्सर लई जात रहो, कब्बो कुछू लई जात रहो। अब है ऑटो में बैठ लिया तो पहुँच जात हो मुँह बनाए। अरे तो तू ही तो हरदम गावत ही कि धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। तुमसे तो बात करना ही बेकार है। बसंती, अगर हमार गलती निकर जाए तो हम देश छोड़ दी। खैर, अबहीं पासपोर्ट नाई बना है तो ये संभव है ही नहीं है। हाँ? अगर यही मेर हमें परेशान करबो तो हम अपने मायके चली जाबे। ई तो सरासर नाइंसाफी है। अच्छा ई बताओ, मेहरारू रिसियाई जाए तो मायके चली जाए, और बेचारे मर्द रिसियाए तो वही कहाँ चला जाए? अरे बसंती, बुरा ना मानो यार, बतिया हमार भले जहर है ना, लेकिन तुम्हें हम बहुत मानित है, बहुत मोहाइत है। बस खाली है जबनिया नहीं संभार पाई थे साला, हमसे गलत बात बर्दाश्त नहीं हुआ था। काव कहत हो, तू हमें बहुत मानत मोहात हो? हाँ तब और का बसंती, तू का जानत हो? तो एकर मतलब अगर हम मर जाई तो तू रोइबो? हाँ तब और का बसंती, सिनवा पीट पीट रोइब, मुड़वा पटक पटक रोइब। अच्छा तो रोई के देखाओ, पहिले तू मर के देखाओ। यही ले कही थे कि तुमसे बात करब बेकार है, हमार तो जिंदगी नाश होई गए। के बिचवा में मर गया यार, ई केकर फोन हुए? ई नाउन का लिखाई, नाउन वाउन के फोन हमरे कहाँ से आई गए? हेलो, हाँ बोलो, कल्लू बोली थे? हाँ हाँ, कल्लू बोली थे। काव कहो, का भाई? अरे कब के बात हुए? अरे भैया कैसे होई गए हो? अरे यार बहुत अनर्थ होई गए, बहुत अनर्थ होई गए। अरे 2 मिनट रुको, हम आई गए, घर ही हैं, घर ही। अरे कुछ नहीं यार, 5 मिनट खाली रुको, हम पहुँची थे, तुरंते पहुँची थे हो। अरे आखिर में हित मित्र नात बात रिश्तेदार भाई दोस्त यार यही दिन रात खातिर तो हुआ है। अरे हम 2 मिनट में पहुँचन, फोनवा खाली रखो बस। जैसे फोन रखो खर्र से, जैसे हम पहुँचन सर्र से। का भाई, कहाँ जात हो? अरे बहुत इमरजेंसी है, अब्बे बताई थे। मने कहो भैया, पूछा थिन का भय, काव बताए दे कि 3 बज गए, जाइत है फुल्की के ठेला लगावे। अब वन्हे सबका का पता कि कितना मेहनत से 10 रुपया कमावा जात है, तब घर के गाड़ी चलत है। अरे कल्लू भइया, ई गाड़ी कब लिहव हो? हमसे नाई बतायो। अरे सुखे काका, हम चरपहिया वाले गाड़ी के बात नाई करीत है, जिंदगी की गाड़ी कैसे चलत है ओकर बात करीत है। वैसे कल्लू भइया बहुत नीक किहो यार, कम से कम यार गलत काम छोड़ दिहो, आपन ईमानदारी से आपन फुलकी उलकी बेचत हो, हमरन के लिए आराम होइ गए, पैसा रहे तब्बो खाओ, ना रहे तब्बो खाओ। सुखे काका देखो, ज्यादा मस्का ना मारो, ठीक है? रहि गयो जस भगवान बनाइन। अरे कल्लू भइया, तई तो कहत रहे कि तुहें खरती जान हाजिर है। तू सुखे काका वही मेर का इंसान हो, पाओ हराम में तो कूद परो डराम में। फ्री के पाई जाओ खाए का ना, तो मरे जिए का नाई डराबो। मने अबहीं आजे से शुरुआत किहन है, तोहरे शर्मो नाई लागत है यार। कल्लू भइया अपने कहत रहो, जे किहा शर्म जेकर फूट करम। अरे हाँ, लेकिन अब यतनो बेहया ना होइ जाओ यार। बोहनी ना बट्टा आई गे, वही उहे वाली हाल है। यतना देर से फ्री का हवा खात हो, यतना बढ़िया केहू का वीआईपी दुकान है और यही इलाका में। बहुत वीआईपी है, इतना वीआईपी है, 10 रुपए के उधार मांगेन दिए भरे क हैसियतिये नाई है, वीआईपी बनत हो। सुखे काका जरन न देवाओ, जाने रहो, नाई तो बहुत बुरा होई। चली भइया, एकरे कमीनवा क मुँहे लागे बेकार है। लियो फुलकी, आइ जाओ, आइ जाओ, ताजा ताजा है, एकदम ताजा ताजा। मजा ना आए खाने में तो रिपोर्ट लिखा दो थाने में। आइ जाओ, आइ जाओ, लाग गे फुलकी के ठेला। चाहे हुआ दूनों परानी, चाहे हुआ अकेला, लाग गे कल्लू के ठेला। अरे यार, बड़ा गड़बड़ होइ गई, तो बसंती कहाँ आई गई यहाँ? अरे फुलकाहे, आजे लगायो है का ठेला? हमार नाव फुलकाहे नाई है, हमार नाव है संकट हरन तिवारी। हम रोजा ऐसे जाइत है, लेकिन और कहियो नाई देखेन ठेला तोहार। अरे आजे से शुरुआत किहन है, अबहीं आजे लगायन है। तब छिपकर काहे बात कर रहे हो, सामने आओ ना। ऐसन है मैडम, रिसियायु ना, आज के दिन हम केहू के सामने नाई पर सकित है। ऐसा क्यों बोल रहे हैं? उ बात ऐसन है ना मैडम, हम हई बहुत खूबसूरत, और एक तो जब हम आवे लागेन दुकान लगावे तो मम्मी हमरे लगाई दिहिन फेयर एंड लवली क्रीम, हम और खूबसूरत देखाए लागेन। ई हमरे लिए बहुत बड़ी समस्या है मैडम, यही लिए हम सामने नाई आइब। अरे तो क्या हुआ, खूबसूरत होना तो और अच्छी बात है। उ बात नाई है मैडम, समझो, हम इतना खूबसूरत हन कि हमें केउ देख लेता है ना तो हमरे नजर लाग जाता है और रात भर हमारे पेट पिरात है। तो काव चाहत हो कि पेट पिराए मर जाई हम? अरे नहीं नहीं, ऐसा क्यों बोल रहे हैं? अरे कल्लू तुम, अरे अरे बसंती, तू कहाँ जाते हो? तुम हमसे कितना झूठ बोलते हो। कहाँ झूठ बोलेन रहा बसंती, तुहसे कहन नाई रहा कि हम जवन काम करी थे हमरे सामने अच्छे अच्छे कटोरा लइके खड़ा रहा थे। बसंती, हम फुलकी बेची थे, हमरे सामने अच्छे अच्छे लाइन लगाई के लइके कटोरा खड़ा रहा थे, वही में फुलकी खाते हैं। तुम इतने झूठे हो, मैं तो तुम्हारे साथ अब एक पल भी नहीं रह सकती। देखो बसंती, ऐसा ना करो, हमें छोड़ के ना जाओ। तू कहो तो आज से सारा गलत काम बंद। तोहार कसम खाई के कही थे बसंती, आज के बाद सारा